अरे रहइ दियो। हाँ, चाहे जतना खवाए दियाहो, चाहे जतना खवाए दियाहो, इनके पेट न भरी। जाओ, चले जाओ, देखि आओ जाए, नहीं साफ कइ दिहैं गोहूँ। हाँ। अरे लुटावन, ए लुटावन, ए। अरे। ए, सुनो हो, ई सब बाद मा कइ लिहो, पहिले सुनो तो। ठीक है, बाद मा कइ लेब, का भा? का हो? हम कही था बैठ जाओ तब सुनो, बैठ जाओ तब सुन लियो हमार बात, सुन लियो दादा, उजरि गए हम, उजरि गए। का होइगा दादा? कवन आफत आइ गए? का भवा, बतइहो? काल रात भर कुट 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 हमरे यहाँ ननकऊ और उनके मेहरारू किहिन। रात भर कुट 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 भा। आय, आँख नाई लगाए ऐसे, दुई परानी, तोहरे भौजाई और हम, ऐसे दुई जना बैठे सुना किहा। देखो भैया, ऐसा है, कहि देबा तो अब तुहू रिसियाए परिहो। तोहरे यहाँ कौनो अस दिन रहे जौने दिन कुट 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 ना हुआ। हाँ, हाँ। यह गाँव में सबसे ज्यादा अगर कोई घर से आवाज आवत ही, तो भैया उ तोहरेन घर से आवत ही। अगर हम छत पर चढ़ी तो सुनी थे, कौनो कौनो दिन यही बतावत ही हमसे कि यार दादा के कुछ होत रहा। जैसे सबेर भा, ननकऊ दुलहिन आपन बाहर भीतर गई और मोबाइल साथे लेके गई, फोन मिला ली। ई कौनो नए क बतावत हो? तोरे यहाँ तो रोज ठना रहत है, कहबे तो रिसियाए परबो। अरे सुन लियो पहिले, लुटावन दुलहिन, सुन लियो पहिले। हाँ, बोले तो लागत हो। काहे तू बोले शुरू कर देती हो? बोले दियो हमका, हमका बतवाए दियो। ये हमार भाई आए, तो इनसे ना कहा अइबे, तो कैसे कहा जाबे? हाँ? और ए लुटावन, हमार इज्जत गए तो तुहार गए, और तुहार इज्जत गए तो हमार गए। का भवा है, पूरी बात बताओ, हमहू जानी। वही समय चार छह जने लदके गाड़ी पर आइए, आइए जब तो पहुँचते, कब्बो हमसे हमें नई बात कही ना, ना पैलगी, ना दुआ, ना हाल, ना चाल, पहुँचते बिल्कुल गरम होइके और हमरे ऊपर चढ़ बैठे। हाँ। हम कहा, "भैया रे, पानी पत्ता पी लो, हाल चाल कह लो।" कहे, "नहीं, नहीं, हमका पानी पत्ता न पियाऊ, अभी तक जौन पियायो, हम अघान हम।" जौन मन भा उनके वो बोले। कुछ हुआ तो रहा, सुनाए हमहू परा रहा, लेकिन ई नाहीं जानत है ना, तरी बड़ी बात होइ जाई। और ननकऊ का किहिन, मोटरसाइकिल उठाए सवेरन और अपन निकल गए। अच्छा। कहाँ गए, हमका पता नहीं। तो हम कहा, "भैया रे, आ जाए दियो।" तो उन्हों का इकट्ठा कैले, इन्हों का इकट्ठा कैले, दू जने पहले जान लीन जाए कि काहे झगड़ा कीनी, काहे लड़ाई भय है। और महते मेहरारू सबके यहाँ झगड़ा हुआ था। हाँ, हाँ। अतनी देर मा वह महारानी निकल परी, ननकऊ दुलहिन, ननकऊ दुलहिन निकली आओ, अपने भाई से, बाप से, मूड़ फकार, झोंटा खोल, हम बैठा, हम बैठा, बिलाई गन हम, हम बिलाई गन, मिट गन। खाली हमार घर भरे कमी, ननकऊ कमी, ननकऊ महतारी, तोहरे भौजाई कमी, हमार कमी, यह सब लागी गिनावत, लागी गिनावत। कई भर बीता, हमरे ऊपर का वैसा बीता रहा, तुमसे बताई था लुटावन दुलहिन। हम का करे बोली, लेकिन चलावा तोहरे घर का ठीक नाहीं है, का जान लियो, चलावा तोहरे घर का नाहीं ठीक है। चाहे जिज्जी हुए, चाहे पतोहे हुए, चाहे तोरे हैं पूते हुए, वही चलावा नाहीं ठीक है। नाहीं जान पाए, बहुत गलत भा, बहुत गलत भा। और दुई तीन बियाह किहन, लेकिन यही में नाहीं। क्या सबकी में चूकेन हम, अस हम कब्बो नहीं चूकेन। तो हम कहा, वो बच्चा, बतुआए खाए, कुछ कहाए खाए, शिकायत करे खाए, तो इनका सबका बलाई लो, अंगना में बैठ बतुआओ। और यह मेर दुआरे मुहारे मूड़ फकार के यह मेर और ना चिल्लाओ। आय, अगले बगले मनई सुनिहैं, का सोचिहैं, कौन गलत कहा है वहाँ? अतरन माँ अपने भाई बाप के सामने जवन मेर हमका आँख दिखाए के, ताकि के, निहार के, और जवन मेर बोली है, तुमसे का बताई। देखो भैया, एक बात बताई, तोरे हैं ननकऊ में 72 कमी है। हाँ, शायद आपका ना पता होए, ना जानत हो, लेकिन हम बताए देई तो सुन लियो। तोरे हैं ननकऊ कौनो अस नशा नाहीं है जौन ना करत हो, बस उनके संगत बहुत बुरी है। वो जेके जेके साथ किया है, एका जानत तू, पता है तुमका। तो तोरे हैं ननकऊ अपन नशा पत्ती के घरे आवत होइहैं, वो पहा वो विरोध करत होइहैं, वही ठनत होई। रहे दो, ई सब ना कहाओ, नहीं रिसियइहैं कौनो दिन तो यहाँ कहिहैं उनसे कि चाचा तोहार ई कहत रहे कि तू नशा पत्ती करत हो, तू गंजेड़ी लेके बैठत हो, तू दरुहा सरबिया लेके ठाड़ हुआ था, यही बताए दे हैं। फिर तोहार और ननकऊ ठन जाई, वही ना सोचिहैं कि चाचा आए, हमसे बड़ा चढ़ा है। हाँ, पित्ती है हमार, चाहे जौन हमका कहि दिए, इनका अधिकार है। ई नाहीं समझत हैं, बाझ जइहैं तुहसे, तीत होइ जाबो तू। तो का भवा ओमा? तुमसे का बताई हम? उनका भाई बाप, उनका ऐसे सब फटर फटर बात सुना किहिन। अवे तोता रही तोता, सब आपन जौन बाँचे के रहा उनका, उ बाँची। अस भा हमरे साथे, वस भा, कुल मिलाए के हमरे घर बरे कमी। तो वह कहिन, अस करो मुन्नी, तू तैयार हो। उनके बाप बोले, ऐसा हम द्वारे देखा किहन, आय? और जात जात ई कहि के गई, हमका मंगायो ना, हम अइबै ना। ई कहि के गई। ई खतम ना कइ पइहो, और ना खतम होई। काहे खातिर ननकऊ तोरे है पूरी तरह बिगड़ गया है। तू हो हमार भाई, तोहरे जाए, तोहरे बतकही किए हो सकत है मामला शांत हो जाए, तो ननकऊ के साथे चले जाओ, अतने काहे खातिर आए ना। देखो, तू ये मामले में ना पड़ो, एका जान लियो, ये सब मामले में पड़ो ना। अरे यार, लुटावन दुलहिन हो, समझे कोशिश करो। मारिन पीटिन तो नाहीं रहा, हो सकत है हाथ उठाए दीन होए, तब इतनी बड़ी बात बनी। हाँ, होश में तो रहत नहीं है, शुरू से कंट्रोल नहीं किहो। अब हम बोली तो दुश्मन नहीं। इनका सबका हम जब याद करो, छोट छोट रहे, हमका देखे इनके हाड़ काँपत रहा, बिल्कुल सही रहे, ना कुसंगत रही, ना कहूँ इधर उधर घूमत टहरत रहे, बहुत बढ़िया रहा। लेकिन भाई बाँट लिहो, हम अलग होइ गएन, तू अलग होइ गयो, तो तोहरे लड़कन पर भाई हमार अनुशासन रह नहीं गा, अपने मन के सब होइ गए, जहाँ मन हो तहाँ खड़ा है, जहाँ मन हो तहाँ बैठा है, जहाँ मन हो तहाँ तेहसे बतुआत है। इनका ना यह सब मामला में घसीटो दादा, नहीं तो इधरो से तीत होइ जइहें, उधरो से तीत होइ जइहें। हाँ, एमा कमी है तोरे ननकऊ। हमरा दू जन का कोनो फर्क नहीं है, चाहे हम चला जाई और चाहे ये चला जाए, ये गए मानो हम गए। काहे और चीजा खातिर वह रहा है, तू सबे रहा, और लड़ाई झगड़ा हो जाए तो ओके सुलह सपाटी करावे खातिर आना बैठवे खातिर ये रहा है। अट्ठिर से अट्ठिर न जाए, नहीं भोग जा, वो एका जाओ नहीं लियो। रहा जो ये सब में न बोलो, ठीक है, कुछ समझिन के आया है। और हमरे जाए, इनके जाए फर्क है। जौन में ये बात बतकही कइ लिया था, बात बनाइ लिया था, हमसे ना बनी, हम रिसिया, हाँ, और बिगड़ जाए। घर दुआर नाहीं देखिन, संस्कार नाहीं देखिन, जल्दी जल्दी लड़का बियहि जाए, घर मा पतुआ आइ जाए, चाहे जस हुए। अरे चुपाए जाओ। गलत नाहीं कहा थू, सही कहा थू, सही कहा थू तू, लेकिन का करी हम? चला जाबे, हम चला जाबे, लेकिन यहाँ एक बार जाबे, यहाँ बताए दीत है, फिर दोबारा कोनो मामला होई तो हम नचाब ना, कि तो ननकऊ का समझाए दियो, सुधर जाए, अपने अंदर बदलाव ले आवे। ननकऊ का कहे दीत है, वो तैयार हो जाए और उनके साथे मोटरसाइकिल पर बैठ लो, चला जाओ और अपने हिसाब से बतवाए लियो। हाँ, जाओ कह दियो, अपन कोट पैंट पहिरे बियाहे वाला आवत हैं। हाँ, कोट पैंट पहिर लिए, जौन बियाहे में पहिरी ना, सिवाई ना। अब तुहूँ अपन पहिर लियो, समधी आओ जात हो। ठीक है, तू घबराओ ना, जाओ ननकऊ कहो तैयार हुआ, हम चला जाबे। जाओ। जाइत है फिर, ननकऊ कह दे कि आवत है चाचा तोहार। हाँ, तैयार हुआ।